गोरू हरियर नाई बा। ई फलाने मावा क अलुइया केस इतना रोगान जात बा, पतिया पियरात बा, उनके गोरू नाई हन, काट लेई का हम? ओइसे दुपहरिया बाटे, ठंडी पाला क महीना बा, के आए, एक आध बोझ काट के लइके चली, भैंस हमार खाए। काट लेई अलुइया, उपारी ओरी होए जरूर है। हंसिया वैसे खाली नाई खुरपी। कहो हे भौजी, तोहे पूरा गाँव वाले चोट्टिन कहत हन, तू आई हमरे वाले में आलू उपारत हऊ? अरे बिट्टी, काहे चोट्टिन कहत हन गाँव वाले? हम चोट्टिन है क्या? हमें क्या मालूम, सब कहत हन त हमहू जानत है। का कहत हन सब? कहत हन कि वो पूजा जवन है न, ओ सब गाँव भर सब कहत चोट्टिन है तू। अरे तो मोर नमवा बताओ तो हंसिया सन करता कि जबनिया ही काट लेबै हम, चोट्टिन कहीं हमें। हमरे नमवे नहीं याद बा, का बताई? तो बिट्टी हम कहत रहे तोहरे गोरू ओरू नाई हन, आए रहे खेत देखे, हमके एक आध बोझ काटे चली गउआ। हाँ काट लू, लेकिन हमार एको आलू अगर गायब हो तोहरे नाम लागे। अरे बहिनी, हम चोट्टिन थोड़ुन है तोहर आलू चोराई बिटिया। अरे बिट्टी गजब बोलत हू, आ उहै तोहर भौजी है, दूसर नाई है। गाँव वाले कहत हन, अब हमहू कहे के परे ने। जा, जहाँ जाबू दिन दुपहरे आगी बार चली अबू तो हम। सबके चोराए है, हमरो चोराए लू त। हम केहू के चोराइत नाई, हम चोट्टिन ओट्टिन नाई है, जा। हम कहीं जाई, अगर हमार एको आलू चोरात हम तुम्हें बताउबो करब। हाँ, हम आलू वालू ना चोराई। हमरे घरे केहू बाटे ओटे ना आई, हम जाते घरे। हमार दादी चली गई खेते मुआई। जा, हमहू एतना एक लेहना उपारब, चली जाब घरे बहिनी, हमरो घरे केहू बा ना जानू। अब हमार दादी यहीं तब हमका भेजबो कर। हाँ बिट्टी जा, चला, हम डरा जिन हो, सब चोट्टिन कहत हन, हम थोड़ुन चोट्टिन है। अगर होबो करबो बताउबो हमका। अरे नाही, हम चोट्टिन नाही है जानू। हाँ, हम जात हई। हाँ जा। ई पूरा गउँवा वाले कवन हमें चोट्टिन कहत हन? बतावा, जवन हउए कहत हन तोहे चोट्टिन कहत हन, नान नान 10 साल 20 साल के बिटिया कहत हन, त बकिया और केउ हमें चोट्टिन काहे कहे? हमार कुल नाम खराब करत हन। जवने के सुनित नहीं हंसियवा से ओकर तक जबनिया काट ले। लेकिन वैसे त हम चोट्टिन त हबै की है, मान ला अब भाई दुइ एक दरे पकड़ाई गई है, केहू गोभी चोराई था, केहू धनिया लहसुन चोराई था, सब कहबै करे ही। अच्छा, चोरी ना करब, मावा का इनसे एक पौआ आधा किलो आलू खनब, लई चलब चोखा उखा बने, खन ले थोर थार जवन हउए। गउआ काट ली, ई तरह खन के धइले तो देख ना पाए। तू बाटे ना, देखात नाइन के। ए, करब, आ देखा रे, पड़ोसी मावा क अलुआ परा नाइन है। अरे, एक निकल जाता है, हमरे चोखा उखा काम में आई जात। अरे राम रे, हिया। के बोलत का थी तुम? अरे राम रे, हिया। अरे मोरी माई रे, इतना आलू। अरे राम रे। अरे मोरे बपाई, बपाई। अरे बाप रे, इतना आलू। हिया देखा गवा। अरे माई, कवन हब है? ए, कैसन अलुइया खनत हउआ? अरे हे पुजवा, कैसन अलुइया खनत है तै? हाँ, अरे अम्मा, आलू नाई खनत हई हो, हम हे गवा काटत रहे भैंसी का, आज हरियर नाई रहा कमुट के। अरे हमारे खेतवा हरियर काटत है। माई, ये देखा, ये या, ये या। अरे मोरी माई, तबे तो हम सब चोट्टिन कहबै कहत ह। माई, सब तू आई हऊ खेते में, आई हम बताओ, हमरे खेते में एक पौआ आलू निकाल लू। हे अम्मा, ई हम उपारे थोड़न जानतू ना, हाई दू ठे सुअर रही, सुअरियन आज कब्बे कोड़त रही, हमारे ढेला ढेला मारे है, तब उन्हन भागिन है। त इतना अलुइया निकलल, हम धई दिहे, वो भाई, वो कहा जात रहे, "अम्मा, तहरा अलुइया या सुअरिया इतना निकाले बा।" त पलथा मार के हमरे अलुइया में बैठी हऊ है। हम सोचे ना थोड़ से गउआ काट ले, कुछ सुअरिया ओढ़े अरे ना से गउआ काट ले, वो हमरे हे देखा अम्मा, हे या कुल ओढ़े बाटे। सुअर खने हो त हंसिया में काट दी। अरे खुदे पूजा के दूसरे खाली कहते ही बाटे, ये सुअर खाए। अच्छा अम्मा, एक बात बतावा, का हम चोर लागित है? लागत नाई बाबा कि किहे बाटू चोरी। चोरी हम नाई किहे भाई, अब बतावत है सुअर खनत रही, अब का बताई हम तो। यहाँ सुअर तो हइये नाई है, सुअर कहाँ से आइगा? सुअर अलुइया के अंदर चला जाए। तो का करी, उ काट ले गउआ, निकर जाई तोहरे खेतवा में से। अलुइया अम्मा खनाते नाई ने जब, त अलुइया गउआ काहे काट लेबो? अम्मा सुअरिया खाए रही इतना ना, तिही नाते हम कहे कि थोड़ थाड़। अरे, हम बता दिए, जब सुअर ना अपने खेत में है, तो सुअर कहाँ खाए अब तो हम पकड़ाई गए, का बताई? अम्मा, हाँ। तोहार दवाइया, अरे, तू दवाइया के चक्कर में मेरे जिन पड़ा, तू निकला हमरे अखिया का ऑपरेशनवा भवा है अम्मा तोहार? तब देखते ही बाटी है। अरे अम्मा, दवाई देखे लगू का? तब का? अच्छा। का सोचत हऊ, हम बेगर देखे आई गए? चोराई ना पाई कुछ अब। अम्मा हो, कहत रहे सरसैया उरसैया कटै लगे, बताऊ, आइब हम कटवाई देबै, जानू तहर पतो तो नाई है। चला, जब समय आए बताउब ना भाई, समय ना आए बाबा, एक महीना के बाद समय आए। अच्छा, जा। हम जा। ना जाए, तू निकला हमरे खेते में से ना। हमरे सब्जी बनावे क लुइयो ना आई बा, काउ बताई हम। हे, अरे राम, हे अम्मा हो, ठंडी पालम हमरा मन नाई कहा, जानू। हम लेके जाई है, आलू खाऊ अपन, सब्जी बनाई लो, ले चला। हम तो कहत रहे अम्मा, जैसे इतना से दो चट्टे और खन ले। अरे नाही, हम कुदार फरसा थोड़ लेके आई है। खन दे अम्मा। नाही, थमा, इतना लेके जाए, तो भरे का जा दी, थमा। खन दे तू, काहे ना। नाही, चला उठा। चला निकला। जाई? हाँ, चला निकला। इतने आलू लेके जाई। ए, आलू नाई न हमरे खेत में देखा था, वो परा नाई है। पता नहीं चला। हाँ, अम्मा, जब सही कहा था, वो हमरे अरे मोर माई, अरे मोर माई, ये देखा, ये माई, हथवा ही डाल डाल खोदत है। अरे बहिनी, हसियवा हेर, अरे हसियवा हमार है, अब हसियवा हेरत रहे। अच्छा, हसियवा मटिया में दब गया तहार। अम्मा, इतना अलुइया में अब का होए, दू चार ठे हम कहत रहे और दई दे तू। अरे, तब हम कुदार ना लेके आए ही खने बदे का। तू चला, ये उठा। अच्छा अम्मा, चला अम्मा, चली फिर। चला उठा। चला। अम्मा गउआ लइ ले। नाही, गावा में ना खनाए हमार। लइ ली थोड़ के। नाही, चला रहा है, चला उठा। देबू आलू ना गावा काटे देबू, हम जात है। अरे, तू उठबू के ई बैठ के मार को कचर ना आवत बाटू है। जात है बहिनी। खनु आवो। अरे, हम कहे दू चार ठे लइ लेत है, ज्यादा थोड़ू तो ले तो पौवा दे दी है बाटी। अरे, जात है, जात हो, अरे, आलू, आलू, आलू। अरे, हे देखा, अरे, मोरी माई कुल गउआ चापत। चला, इहे कुल चापत कई दिन, गाँव हमार धुरान जात बाटे, इहे खने के बा। चली देखी है। आग लागे जाए इनके आलू। ओए, इहा पड़ोसिया में आवक खेतवा है। इतना बतावा, चार ठी आलू दिही ना, चार ही आलू में के के खाए? ई जब एकरे खेते में आई थे ना, पड़ोसी में आवक ना, तबे कतन कतौ पहुँची जात। नातिन देख के गई, अपने आई। अब हमार मन कहता, अबे ओही खेते में बाई। चार चार ठे खन ले, चार ठे खन ले त हमार एक बेला के सब्जी हो जाए, फिर हमरे बिट्टी के पापा जइहीं लेके अइहीं दूसरे दिन के सब्जी। अरे बाप रे बाप। अरे बड़ी बड़ी पड़ोसी मावत आलू इतना बड़ा बड़ा बड़ा। एक एक चुट्टी नहीं है, चुट्टी ना लात खा जाता है। तो देखात नहीं। चलो दादी से बताइए, चला। एक आध किलो खन ले हल्दी हल्दी। अरे एक के भर्री के निकल गई। फटाफट खन ले आलू, ये खूब ना है। ये माई, हम पूछो कि तुमने कभी एक एक खेतों में से निकाल में? हाँ। जाए के एक एक खेतों में खोदा था है। चल, आज इनका उनके मना कर। हम तो कहते लतिया दी, हाँ, चल, आज इनके मना कर, आज। चल, पहले हम दिखात ना है, पहले तो, कि जाने न, हाँ, देखा। आज इनका लतिया ये चार ठे आलू दे रही। खाली नहीं हिंका, बस तो अब तक सब जाने कि मन आलू का ना आए खाना बाटे। अरे मोरी माई कमर है रे। अरे, तोरे लाज नाई लागत है? मार साथ को पाट दूंगा, तो कुल आलू खाना खाओ। मार, मार ना। ये देखा, ये हमार ससुर के, ये मोरी बाप ससुर के, ससुर को पाट दिए था। करे, तोरे शर्म नाई लागत है, ये? का करबू, मुँह ना भरबू? चल, चबाई ले, हला, चबाई ले। अरे, तो हम छठे आलू घसिया उपारत रहे, या मोथा या बीन बीन उपारत रहे है। अब आना तोड़ लाऊ। ये इतना मोट के सरसों देख, देख सरसों पहले हमारे सरसों खा। तो चारे आलू ये दे रहे हो, ये कहाँ से आई है? चट्टिन माया कुल खाना बाटे है। हम चट्टिन ना आई है यार। ना है, हमार तो ना मार के भगा दे यहाँ से। अब तो देख, हार खेत अरे निकला हमरे खेत में से। देख, कुल देख पहले कुल आलू खाना है, चल। ये निकल, निकल, नहीं तो हम फायर कर देब ना, मर जाबू। मस्त हुआ का रहे हम ना, हम यही घसिया अपने भैंसिया बिन उपारत रहे। नहीं, नहीं, निकल जल्दी से। वो खेते में से हटा, एक खेते में, एक खेते, अब जाओ दूसरे खेते में। सरसों ये तो भैंसिया खाए। आलू ये कैसे ले जुगाड़ बनाई हम? जात है हम अपन है, ले लेत है, गौवा जात है। जात है। आज जात। आप खेते में जे ना बताए थे। हाँ, हाँ, अब ना आई। के समझ अब आइब, आइब ना हम ना, अब कहत रहे कि, ऐसे मेरे खेते में से। जात है। कैसे जात हऊ है? अब आई यही झटलवा धइ के ना, अब फिर धइ के नोच लेबे यही के। अब ना जाने निकल हाल के। तू ना आबू हमरे खेते में, का ऐसन बोलत हऊ? हम ना आबू। हम तो कहते ही लतियाइन गए। नान नान बित्ता बित्ता भरे सरसों रहा, तबे नोचै काचै पहुँच गई रहू। तबे आके हमार कुल आलू चटनी ना खा लेत हऊ। ई तो इतना बड़ा के बा। बतावा, इतना बड़ा बा हमार सरसों है। चोराई ले आलू को। कहाँ हम तो, तू हमरे खेते में आबू ना, तो जैसे हमार झोटा होना, उससे तोहरा होना ही नहीं मारब जब तू ना पाबू, तब नाम तो ना चटनी नहीं का? इतनी बड़ी बड़ी निकालते रही गाड़ी में, मारे बिना। अबे बतावत हन कि हम चोट्टिन हई का? अरे हम खाली घास है, तोरे नाई आलू नाई खाने रहे, तोरे नाई। देख, माँ सास तो नोच ली है, उतना हमार आलू खान ली आज है। जैसे तू हमार झोटा बनाऊ ना, एकदम हिम्मत हो तो हमरे खेते में आई देखाई दू। हाँ, क्या? चल अब, हाँ, क्या? क्या? उठ, उठ, निकल आई, निकल। निकलत तो बटबै की है। निकल। हाँ, उतार पतोहिया आवत का, देख तू कहीं ना। कागरा में पतोहिया देखे, हम तो का देखत है, तो निकल पहिले। उ की है हो लिलगाई हन का कुलाई देखत हनी? अच्छा। हाँ, देखा कुल लिलगाई अच्छा, है। हमके, हमें देखावत है। अरे हे भागी, अरे मोरी पपाई, चल, धर, धर, धर। रुक रे, धर, धर।